आज हम आउ चलब ला। रोज अकेले जात, लेकिन आज हम आउ चलब। अरे तोर दिमाग खराब बा का? ई बताओ। हाँ। हम तोका रखाउब जौन बाटे, कैमरा पर रखाउब? कैसे हमें रखाउब? काम सामान है क्या, चोरी हो जाए? पलक झपकी, मशीन गायब। कहो। हाँ। ई बतावा। हाँ। ये अमरुदवा ढोंढ़ा लेहे बा, कहीं पाके? अभी तो रुको। अब तू ना जानतू, अब जानता हूँ का अब है? हाँ। अब जैसे पानी बरसत है भगवान, अब पानी बरसी तो जानता हूँ ना, इतना बड़ा बड़ा लटके पाके यार। अब पाके के समय आए भी एकर। हाँ। एकर फोन आवत है। अजय मौर्य। हेलो, हाँ भैया, बस, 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 हाँ, तू रोके रहा, बस, बस, ये कैमरा लेके तुरंत पहुँचे, टेंशन जिन ले तू, तुरंत ये पहुँचे। ए, देर होत बा हमारी, ठीक बा, हम जात ही। ठीक जा। लइके भैया बैग वैग पहले चेक करी जौन बाटे है, देर होत बाटे, अजय फोन किहे रहन, भाई गड़बड़ा जाए, बैटरी उटरी चेक कर ले आपन जौन बा। देख ले जौन बाटे है, चार्ज वार्ज बा कि ना, कुछ साफ सफाई कर ले फटाफट जौन बा, निकल जाई, नहीं तो भाई पता ला कि भैया दूल्हा जौन बाटे नहाए के पैजामा पहिर के तैयार, गड़बड़ाई जाए, हैं? जौन बाटे है। अजय भैया कहीं, कहीं राजू कहाँ रह गया रहे तू? हाँ, एक तो उनकर बियाह हुआ है आज, जौन बाटे है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। कहा? हाँ। का करत है? का करत ही? हैं? अरे तोहरे जौन बाटे मोतिये बिंदभब का? तोहरे देखात नाई ने? का पूछत है? तोहरे देखात नाई ने कि अपन हथियार हम साफ करत ही? हथियार? कैसन हथियार? अरे यही कैमरवा आपन, और का, कवन हथियार? जानत हू? हाँ। एकर एक नाव और बाटे, एकरे साथे। तो का? हथियार के अलावा एक नाव बा, एकर नाम है लाइसेंस। लाइसेंस? ई कौन लाइसेंस है? कौन लाइसेंस है? हाँ। एकर जान ली, ऐसन लाइसेंस है ने, यह लेहे लेहे चाहे जहाँ चापे चला जाए, वो लिया ही है। का सीधे? एकदम आर पार, कोई बोलने वाला नहीं है। एकर जान ला ऐसन लाइसेंस है। अरे, लागत है फिर फोन आवत बा। अजय मौर्य। हाँ भैया, का भा? नहाई जाता है? अरे भाई, बस 2 मिनट रुको रहा है, पहुँचे तुरंत। हाँ, हाँ, बस हम पहुँच जाई तभी नहाए। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बस भाई, बस 5 मिनट समय दे, 5 मिनट। ठीक बा, रखा, रखा। का जान ला, बड़ी देर होत बाटे हमें। अच्छा, और कुल छोड़ा। हाँ। तू लगने जात हा का? हाँ, हाँ, लगने जात ही, देर होत बा हमें। बोल जिन तई। कहाँ जात हा, केकरे हियाँ? अरे, हम जात ही अजय मौर्य खिया, उन्हन के शादी है। उनकर है? हाँ। हम तो कहीं उनके बेटवा का है। अरे, उनकरे बेटवा के, उनकर बियाह है ने भाई, जौन बा बेटवा पैदा कइ दहू तू। हाँ, यही नाते कहत ही बोला जिन, देर होत बा हमें। आज हम आउ चलब लगने, रोज अकेले जात, लेकिन आज हम आउ चलब। अरे तोर दिमाग खराब बा का? लगने हम जात ही कैमरा ले जौन बाटे है कि तू चलबू हमरे साथे? काहे ना चलब, हम आउ चलब आज। ई बताओ। हाँ। हम तोका रखाउब जौन बाटे, कैमरा पर रखाउब हम? ये हमें रखाउब, काम सामान है क्या, चोरी हो गया? अरे तई सामान नहीं है। हाँ, तई सामान नहीं है, तई जिद मत कर, हमका जाए दे, देर होत बा जौन बा, फोने फोन आवत बा, दुल्हा बहे पैजामा पहिर तैयार हो गया। नहीं, हम चलब आज, हम कुछ ना जाए, हम लगने जात तो जात, चाहे अरे जैसे। तोर दिमाग खराब बा, एक काम कर, जब ते जिद्दियान हले ले कैमरा ते जौन बा, कैमरा पकड़ और बैग पकड़, लेके जा, अब काम अच्छा होए चाहे का जाने रहे। और एक चीज और ध्यान दे, हाँ। जब दुल्हा नहात रहा है, तो ओकरे इतने के ऊपर सीन लेहे, नीचे के सीन जिन लेहे, नहीं बवाल हो जाए। का हो जाए? हाँ, बवाल हो जाए नहीं ते। केस कहा था, इतने के नीचे, इतने के ऊपर, किस इतने के ऊपर, हम पूजा तो पूरा सीन लेबे। अरे, पूरा सीन लेबू, एकरे नीचे जिन लेहू जौन बा, समरसेबुल जाबू सीन ले तू। हाँ, बतावत ही, अब सिखावत ही, कहत ही, पूरा सीन लेबे। जा तू पूरा सीन लेके आवा। हाँ? ना ला भाई, के तू जा खींचे, चाहे समरसेबुल खींचे, चाहे ट्रांसफार्मर के, हम ना जाए। जा अपन। जा, तोहार देर होत बा, तू लगने जा, हम जात हई। हाँ, जा तू, हाँ। जा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हे, अरे रुका तो। का भया, का भया? तो हाँ, एक बात समझाए देत है। हाँ, का समझावत हो? जिन मेहरारू कोरी सीन लिहे, हाँ। फोटो खींचे जिन। अच्छा। जिन लड़की को लखा। बताइ देते, समझाइ देते, नहीं तो आए के बाद ना फिर जाने रहा। अच्छा, ई बताओ तैं। हाँ। जब हम मेहरारू कोरी ना लखब, लड़की कोरी ना लखब, त हम लेब कैसे? का हुआ? उहइ फोटउआ कैसे लेब? आ इहे त नियम कानून हमरे ऊपर लगावे, हैं? नियम कानून लगावे तैं हमरे ऊपर, हमरे ऊपर नियम कानून जिन लगावा। लगा फिर फोन आइ गे। अजय मौर्य। हाँ भैया, का भै? नहाइ लिहे तू? और अभी तो रुको। नहाई के पैजामा पहिर लिहे तू? अरे भैया कहे बस 5 मिनट। दरअसल भैया जानता है, मेहररुआ राजू जिद्दियान बा, कहत हमहूँ चलब। हाँ, एकदम जान लग नरक कइ देब एकदम। यही नाते भैया लेट होता है। हाँ, 5 मिनट संभाले रहा बस, हम पहुँच गए। हाँ, ठीक, ठीक भैया, रखा, रखा। देखू, कब्बे से देर होत बा, जौन बाटे। का हम देखी, तू यहाँ, कहा था तू यहाँ नाटक फाने रहू। लियाए चला, लियाए चला। जानत है, हाँ। शादी बियाह के माहौल होत है बड़ा खराब। अब तैं जवन बाटे ना, जिद्दिये जिन जाए के, ठीक बा? तो ओकर रखाओ कि हम आपन कैमरा रखाओ। अच्छा, ई बतावा। हाँ। शादी बियाह में मेहरारू जाती ना बराते? अरे, मेहरारू जात ही बराते जवन बा, हम तोका लियाए के जाबे। ई बताओ, हम आपन काम करब कि तोका रखाओ जवन बा? आज के माहौल इतना खराब बा, पलक झपकी, मशीन गायब। जिद्दिया नहीं, चलब, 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 जवन बा। एक तो देर होत बाटे है, अपने ऑपरेटर को पहले फोन कइ देई, देर होत बाटे है। कहाँ के नंबर बा? शुभम, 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 शुभम। हेलो, हाँ शुभम, अरे भाई जल्दी आव यार, वहाँ दुल्हन नहाए के पैजामा पहिर लेहे बा यार, लागत। फोन आए रहा। का भाई, पेट झरत है? पोंकत है तू? ये यार, लागत तोहूँ इज्जतिये ले लेबा यार। ये तिहारी भला भाई। हाँ, हाँ, डिब्बा ले रहा जेबवा में। हाँ, पानी भर डिब्बा ले रहा। हाँ, जहाँ लागे कइ लेबा की है। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक, जल्दी पहुँचो भैया, जल्दी। रखा। देर होत बा, फटाफट पैक करी, अब हम जाई जवन बाटे है, नहीं देर हुई जाए भाई हमें, हैं? ये देखा, हाँ। जा तो हाँ, हाँ। जाए देत है, हाँ। लेकिन जवन समझाए है, ओका खियाल के रहा। अरे, तू तो मारे हू एकदम जवन बाटे, ऐसे सोचत हू जवन बाटे है, तोहार 56 ठे सवत लियाए देबे, डरात हू। कवन ठेकान ना, संझा ले आइन जाई। संझा ले आइन जाई, ये ऐसे रहे तो हम लियाई। हाँ। जा फिर आवा। ऐसे रहे तो हम लियाई। लियाई के आया एका फिर। जान, हैं? लियाइन देबे। लाठी देखे रहा। लियाई के आया फिर। जवन बाटे फटाफट पहुँची जवन बा, देर होत बाटे है। जात ही देर होत बहुत। जा। सुना पहले। हाँ, का सुनावा, आई गऊ। जवन समझाए है, खियाल के रहा। हाँ, नहीं तो जाए के बाद जाने रहा। जा। एक काम कर, हले तहीं जा। हले। ना, हले तहीं, मतलब तहीं। खियाल के रहा। जा। खियाल करे रहा। हाँ। हमका खियाल करावत हो। जाए का जाने रहा। खियाल के रहा। सोचे रहा।